का भा? कौन आ रे? ए भैया, हमार चाबी दे भैया, गाड़ी दे हमार यार। गाड़ी उनके लेके गए। सढ़ुआइन नहीं ना मिली यहाँ भैया। यही दीदी। बेबी, बेबी। सढ़ुआइन नहीं। काहे मारत यहाँ? मारी ना, आरती उतारी की रहा हो? अरे बाबू, आरती उतारी? आरती उतारी इनका? पहले पहचाना ओका ना। के यहाँ? अरे उनके फलाने के बिटिया आटे। तो कहाँ है दवाई लेके गए? अरे दवाई कहाँ ले गए? तो कहाँ दादा दवाई आने जाते? रास्ता भुलाई गए रहे, वो बतावत रहे पकड़ के, बाबू है रास्ता। वो दादा तू बतावा। अरे गोरे गोरे गाल पे उलझा काला काला बाल, ओ तेरा क्या कहना। आओ तो आओ, सठियाई गया का? अरे भैया, हमार चाबी दे, गाड़ी दे, हम चले यार। छोड़ा ना। छोड़ तो, छोड़ तो, है ना, दिखे गाड़ू। छोड़ा। अरे यार, मारबा पिटबा के हमार गड़िया देवा उबा यार, फिर तबे। गाड़ी हमार देवावा, गाड़ी। देश के माई, काम धंधा ना बाटे तोरे घरे, बहन लगा। अरे यार, अबले तू कहो हमार जीजू है। भैया, हमें नहीं पता है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? पहचानते नहीं, अबले होटल में बात होती। अरे भैया, इनके बुखार भरा है, दुल्हन, इनके बुखार भरा, पूछ के जिगरी भरा। दादा। हाँ। ये बुढ़वा कुछ ज्यादा बोलत बा, हम जा। अरे हमार गाड़ी कहाँ बा, पहले का बताओ, गाड़ी कहाँ बा? अरे छोड़ा गाड़ी, किस गाड़ी, चला, चला। गाड़ी? अरे यार, ई कैसन कैसन मनई पाले आ तू, अब लाइक भाग जा तू तोहरे सब सामने। हाँ, हम पाले है मनई। गाड़ी यही देता, हाँ, पाले हमरे सब है। हाँ। अरे यार, गाड़ी हम दे, बेटवा पतोह तोहार है यार। लेबा, स्कूटी लेबा? हे भगवान। लेबा स्कूटी? देवाई थी तो हम, उन्हें सबके, उनका सबके जौन विधवन करो, वहीं चलते हो ना, माई के घर पुलिस बोलाई थे ना, तो देखी तो कहाँ जात थी। हे भगवान, और तो हमको वहाँ फंसाई थे, कहते स्कूटी देता ना, हमारे आदमी के लड़की घुमावे भी दे, आदत खराब कर चला फंसावा, हम आओ देखा, ठोकत है कंप्लेन तोहरे सबके नाम, तू सब मार भर दे। और कहाँ गाड़ी यार, हमार ले है, चूतिया समझे। कब से वेट करते हुए तो कहाँ ना, लाओ फोनो के देखी कहाँ है। अरे फिर के? हेलो। हेलो, हाँ बेबी, कहाँ हो? का हो जानू, का बार बार फोन ठोके यहाँ? हाँ, निकल रहे हो? बस बस, निकलत ही, पहन ले। हाँ यार, जल्दी आओ, बहुत धूप है, जल्दी आना थोड़ा। ठीक है। हाँ हाँ हाँ, बस पहुँचा, आवत ही हम। ठीक बा, ठीक बा। ये भगवती गाड़ू जल्दी से आई नहीं सकत। इतना तगड़ा धूप बा, कब से वेट करत है। अभी हमरे घरो वाले हरे लेंगे। चला, आवत हैं। आवा, आज जितना तरसाए है ना, उतने बरसाऊ। हमार नदी गाड़ू कब से हम बतावा हेरत है, पता नहीं कहाँ गए हैं। और एक जन है नहीं और ए बाबू, आ सुनाता है कि नहीं? का बा? का बा? कहाँ गए तोरे बेटौना? अब तो हमें पता रहे। और के जाने, हम ना बताए हो, तोहे बताए हो, तू बाप हा उनकर, कब से हेरत है। अरे को काम धंधा करिहे कि ना करिहे? अरे जब इतने अदब होत होत ना तब काम टेंशन रही के। अरे ज्यादा बोल देबे ना तो मैं उठा चल का करब? जवान बाबा सार। अरे तो जमाना तो जरत बाटे, का कहबे करे, कुछ भी होए ओसे नाई मतलब, लेकिन आज आवे घरे तो बताए हम ते उनकर आज हम विधवन निक से करब। अरे यार हमसे मिले हो जाए तो लगा। हाँ तो ठीक बाटे, तू अगर कतो देखा तो कह दिया सीधे चला घरे। तोरे बेटवा के साथे ना तो जीते जिंदगी जान ला मरी गए हई हम। बूझ के धाई ना आवत है, न करता के न धरता के, और ऊपर से पैंट शर्ट पहिर के रंगा के पता नहीं कहाँ निकल रही है, रोज सब रहा कहानी कौन मार ड्यूटी करता है। ऐसा करना, कपड़ा उपड़ा के धोबे न करत, का पहिरे हो? वही चालू है। अबे तक नदी के गाड़ू दिखाने नाई कहाँ बाटेन, कब से वेट करत हई बतावा, इतना टाइम होइ गया, अबे हमरे घर आ रहे रहे लेकिन का नहीं कहाँ बा नदी के गाड़ा, दिखाता हूँ नहीं कहूँ। लागत हउए आवत बा का, आवे दे, एक तो हमार बार बार जीजा फोन करत हैं। हाँ? चला आई गए हैं, फिलहाल बतिया के हम निकली यहाँ से। दिखात रहा कहाँ गा? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? रुको जरा, के आई भैया? सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से। डरवाए दीन एकदम से। ये उड़िया साथ में कहाँ से पिछुआ से आ गया? अरे मैं इसे घूम के आवत है। बताओ कब से वेट करते हैं, अबे हमार जीजा फोन करते हैं कब से, जल्दी बताओ। खाए वाला कुछ लाया है? अरे खाए क्या, चला कहीं रेस्टोरेंट में चल जाए। हाँ चला, लेकिन कहा थे इतना लेट काहे करी? मेहनत को रोक रही है क्या? अरे पागल, जंतु ना कहीं निकले लागे ना, हाँ। तो पीछे पड़ जात, कहाँ जाता है? अरे दादा। और कैसे इतना दिन बाद? तो का करी, थोड़ा काम रहा घरे। अच्छा ये बताओ, अपने जीजा के तू भाग भाग जात हो, कोनो चक्कर बा का जीजा से? तुम ये का बोल दिए राजू ने कि चक्कर उक्कर नहीं ना। तो? बस एक ठी बहाना है घूमे टहरे के। तो हमारी याद नहीं आवत का? बहुत आवत है, यही वजह से आज मिले के पड़ गया। अब बताओ, चल जाए कहूँ? कहीं चल जाए? हाँ, कुछ खाए पी, भूख लगल बा, कब से तहार वेट करत है, तू अबहिन का आवत है यार, और एक तो इतना धूप लागत बा, समझ में नहीं आवता का करी। अरे, चला। चला, चला। पाँच पाँच दिन आज से गाड़ी निकारब ना, हमका जाए के बा ससुर के समधियाने। ठीक है, बिहान जाई समधियाने तो बताई। नहीं, नहीं, दादा बहुत ठीक मनई है। अच्छा। दादा। हाँ भाई। जयराम। जयराम, जयराम। और बतावा? एकदम ठीक बा दादा। का भा? कहाँ टहरा था? दादा, थोड़ी चाबी उबी चाहत रही। कौन चाबी? बस 5 मिनट के लिए स्कूटिया के। अरे देख भैया, भाई पेट्रोल बड़ी महंगाई चलत बा, हम चाबी ना दे पाऊ। बस दादा, 5 मिनट में गए और आए। ई के है? ई दादा, हमारे सढ़ुआइन। तो सढ़ुआइन नहीं? हाँ। कहाँ जात है लिया के? ये नहीं, दवा दिवावे के रहा दादा। का भा हो तोहरे? थोड़ा फीवर हो गया था दादाजी। नहीं, फीवर का बाटे? मतलब बुखार। बुखार के तो हमहू दवाई देत है। अरे दादा। हाँ। बुखार की दवाई देत है? हम जानत है तोहरे सढ़ुआइन के जौन बुखार भा बा। अच्छा, जाए के बा तोर, अच्छा तो जा, चला जा। दादा। हाँ, चाबी लगी है, ले। लगी है। हाँ, अच्छा। बस दादा। हाँ, लेकिन जल्दी आया। बस, बस। कितनी देर में अउबे? अरे दादा, गए कि हम आए, 5 मिनट लागे बस। 5 मिनट? हाँ। जल्दी आया ना, तो हमका समधियाने जाए के बा, ठीक बा? ठीक बा दादा, कुछ लेते आओ। अरे, अब कुछ जौन तोहरे समझ में आए, कुछ लेता है। ठीक, ठीक, ठीक। अरे, तब तलहा नहीं बैठ जाए यार, तू तो बड़ी गजब के दिल का बात छोड़ लो, करेजा हो। अरे, अब तोहार चेहरवा देख के तो हम गड़िया तू अब समझा तोहरे नाम दादा, सढ़ुआइन ही हमार, करेजा तो है, कैसे हो? अरे, तो सढ़ुआइन तोहार वैसे हमारे में कौन बाटी यहाँ पागल? दादा, पुराने जमाने के। अच्छा, अच्छा, अच्छा। जा, चला, लेट होता। जल्दी आया मगर। अच्छा, ठीक। टाइम से चला आया। ठीक बा, बैठा। अब ब्रेक देखा तनी कम ला, हाँ, हाँ। ये बाप रे बाप। का सढ़ुआइन बा भाई। संभाल के ब्रेक मारे यार, देख भाई, गाड़ी में बैठा है तो आराम आराम से चलाए, ठीक बा? अच्छा दादा, जात ही, जय राम। जय राम, जल्दी आया। हाँ, हाँ। अरे बापा, ई रे, कौन गजाका माल सरवा के सढ़ुआइन बा, इतना स्टाफ का है। एक तो पेट्रोल डवाई दे सारे ने, एकदम कहूँ पेट्रोल ना डामे हमरे कैम, ना है तो लइया खड़ी कर दे हमरे पेट्रोल यूज करके। जाई तब तक गोरू फोर ओर डाल दे। यार बेबी, हम लोग साथ में रहते कितना मजा आता है ना। अरे मजा का, तुम तो भाग के जीजा के यहाँ ही जाती हो। अरे अब नहीं जाएंगे यार। हाँ, अब मत जाना। हाँ नदी गाड़ू, आज खाना पानी देब ना, देखी तो दिन रात काम बनात रहा थुन घोड़वन की ना। आवा आज जितना घूमा था घूम ला, तो लास्ट दिन बाटे की रहू। आज तो मजा आई है एकदम। का रे, कैसे यहाँ मुँह फुलाए बैठी है? जाई, हम जाई तोहरी के ना घूमी का? ए, का बा, हम घूम के आवत ही? नाही, तू तो कमाई के लेके उतरा हा दू चार दस। भाग पागली, दादा के दवाई लावे के रहे। अच्छा, कहाँ बा दवाई, दिखावा। दादा के दई दे, खाए लिहिन। हाँ, हाँ, वो तो पूछी था भाई दादा से ना, तो हूँ से। हाँ, पूछ लिहियो। हाँ। तोहार जब देखा मुँह फूले रहत है। हाँ, तुम्हार मुँह फूले रहे, ठीक बाटा, यहाँ चौचिया जिन घूम के आवता है। अरे घरे से गएन का 10 मिनट के लिए, तो तोहार समझ ले गुब्बारे से मुँह फूल हाँ, तो तू घरे का करे आवत है? तू 10 मिनट बिदा जा, चाहे 10 घंटा बिदा जा, चाहे 10 जन्म बिदा जा, उससे हमसे ना मतलब, जा भागा ना। हाँ, तो भाग आओ, आई ना। नहीं जी ना, वो घरे का करे आई बा? अच्छा चल, खाना निकाल, खाना दे। खाना जा बनाई धरे हो तो जाओ। अरे उठबो, भूख लागी। बनाओ, जाओ देवे, जब साना कि ना जा कोई। रुको जरा। हमसे बोला जिन। देखा, गरमाई हूँ ना ज्यादा। तो देखा, तो बहुत कायदे से रहा तू हूँ। ठीक बाटा है, खोपड़ी जिन गरम करा। वैसे कब से हम सब इतना हेरत है, तोरे कुछ बुद्धि बाटा है? अरे कमात धमात ना, आज कम से खेती बाड़ी कई सकत है। हेरतिया है? हम हेरा ये रहे, हेरतिया है तू? हाँ, तो बताई जाए के चाहे ना। हम फोन का एक स्विच ऑफ अब बताए का दिल्ली बम्बई जात ही, हम तुम्हें बताए के जाई कि हम जात ही कमाई? दिल्ली बम्बई जाए लायक चल रहे, तब जाबा को वैसे। तोरी से निकम्मा दिल्ली बम्बई जाइहैं, जे अपन घर ना चेत पावा तो दिल्ली बम्बई जाए। चला, ठीक बा। धारा बाटे जा हुरला। हुरला जाके। चला, ठीक है, हुरावा। अरे, दे तू ना खनवा। खनवा लेके जा हुरला, जैसे घूम के आवत है, वैसे हथो गोड़वा जरिगे बाटे, तहार लेके खाई ना पावत है, मारत रहा, कहाँ रहा है? कैसे बोलत है तू? कैसे बोलत है? बाप अलग हेरता बेटवा के, कहाँ तक भाई हम कुछ कह देते, इतना बदतमीज है, दू झापड़ लगाए दे, बताओ तो, इतना बड़ा दावा तू बापे के मार देता। अच्छा, एक काम करा, दिमाग हमार ना खराब करा, खनवा लेके आवा। हम खाना ना लेके आइब, जा अपन खाई ला। और बोला जिन हमसे, ठीक बाटे, तोहार जहाँ मन कहे जा घूमा, चाहे बह जा, चाहे ऊपर के मड़ई चलिया। तो एकदम छूट दे दिए है का? हाँ, हम छूट दे दे है। जब तोहार माई बाबू तो छूट दे देन, तो हम का होई? बहुत तेज भूख लागी है, ले आवा। तो जहाँ गरा हुआ ना मिला का? अरे, बताई दे, दादा के दवाई लावे के रहे ना। हाँ, दादा पूछत है, दादा से पूछत है। उठा, उठा, उठा। अरे, मोर महारानी, उठा ना, लेके आवा। लेके खाई ला, हम खाना देवे जाब ना, सीजन लगाओ नहीं तो भाई तार चप्पल पाई जाबा, सही हो जाबा। दिमाग खराब करते, कब से कहत है, सुनात ना बात। अरे मोर महारानी लावा, बहुत तेज भूख लागी है। अरे ये चप्पलवा देखत है ना, अपन भुखिया कुल मिटाई दे। ठीक बाटे, जहाँ दुइ चप्पल लागे थे। ये देखा, इनके चप्पल उठावती है। नहीं, नहीं, तू बहुत बड़का महाराजा है, बड़ा सुख दे है हमें ने। देखा, मूड न खराब करा, जाके लेके आवा खाना। मूड खराब करे है भाई, भाई जनता ना भाई, ढेर आवत है। समझे कि नहीं? जाके अपन खा पिए, चाहे जिन खा पिए। ऐसे सामान के लगे बैठम नीच कट के। ये देखा इनके, मैं लागत है अपने लेके खाए के पड़े। ठीक है, बताई तोहार। ये भगवान, मेहरारू रहते हुए भी अपने खाना ले, अपने खा। गजब जमाना आई बा। का हो करेजा? अरे तुहू दम पे दम मारे यहाँ। आई? ठीक बा, हम आवत हई। का हो? अभी का टाइम होता है? अरे यार, दादा वाला टेंशन बड़ा हुई है। का टेंशन मतलब? कस हो ए भैया, ए दुल्हनिया, के बा घरा में? का बुढ़ऊ, तू कहाँ? कहत ही कहाँ गएन? के कहाँ ग? अरे तोहरे आदमी और के? पता नहीं, हम नहीं जानित का भा, कैसन तू नहीं हेरता है बड़ा। अरे यार, गाड़ी देहे रहे, तोहार बहिन आए रही। हमार बहिन? हाँ। हमार तो बहिन कौनो ना आए हैं। काहे? कोना गए का बुढ़ाई दा? पागला जिन, हमार गाड़ी लइ गएन, अबे तक लौटाए ना, हमका समधियाने जाए के आया, कहन स्कूटी हमार लइ गएन, कहन आवत है, हमार सढ़ुआइन आ जात है, दवाई देवावे। हमार तो कौनो बहिन वहिन ना आए हैं, न केहू के यहाँ सढ़ुआइन आए हैं, सपना अपना देखत है का? अरे यार, हमार स्कूटी मांग के लइ गएन भैया, अबे पहुँचाएन ना आयो। हाँ तो जा अपन जेके देहे ओसे ला, हमसे का कहत हा तब? आए ना अबे घरे लौट के हो? नहीं, केहू घरे ओरे ना आए बाटे, घरे आए होते तब काहे के? तो फिर हमार गड़िया कहाँ गए? का हो दादा? हाँ भैया। तू काहे हमरे पतोहिया बतलाता है? अरे यार, तोहार बेटवा गाड़ी लइ आए हमार मांग के स्कूटी, जानता है कि नहीं? किस गाड़ी तोहार लइ बा? गाड़ी मांग के लइ आए, तोहार, इनकर बहिन आए रही, हम कहन हमार सढ़ुआइन, हम जाता है दवाई के। सढ़ुआइन? हाँ। सढ़ुआइन आपके घर में रहती? अरे यार, हमका का पता, हम चिन्हत है का, अब गएन हमरे किया हम दइ दे, कहन हमार सढ़ुआइन रह जाता है। सार बहलक तो हाँ, तू गाड़ी दे दे। अरे यार, गाड़ी हमार पहुँचाना, हमका समधियाने जाए जरूरी है। हाँ। तो दवाई लिया के दे रहे हैं, केथक दवाइया रही जौन मंगाए रहा है? भगवान, हमका दवाई ना लिया के देन, सढ़ुआइनी के दवाई गा हमार गाड़ी लेके। एकरे मतलब कुछ दाल में काला बा। हाँ, अरे यार, इतनी बड़ी रही है लड़की, कहाँ हमार सढ़ुआइन आटै? तू देखे रहा का बुढ़ऊ? और का, गोर गोर रही। अच्छा, गोर गोर रही? हाँ। कहाँ देखे रहा पहले, अरे बतावा? पगला, सथवई लिया के गर हमरे घरा। बुढ़ऊ ही लगे ले चला देखावा, नहीं तो तोर खपड़ा ये फोरब हम। अरे यार, उन्हन के तो हम हेरत हई। वो पिछवा वाली आए बाटे न, बहनी औरत कानी उहत ना रही। रंगीलवा ना? हाँ। बात सही कहा तू। ई लागे चल थई भाई देखी तो जहाँ पाइब ना दुनू जने कूचब, तोहरे बेटा को कूचब ना माई कूची। पूरा कूच, लतिया लतिया कूच। अब बुढ़ऊ, तू बतिया पहले ना बताई पावत रहा, तू काहे गाड़ी दिया है? अरे भगवान, हम सोचा जात बस सही सढ़ुआइन हो, ओकर हम चिन्हत हई। तोहर स्कूटियो बरिया अगर मिली है त यार। ये नहीं, हमरे बेटवा के बढ़ाए बाटेन। अरे यार, ऐसे जिन बतावा, चला पहले हमार गाड़ी देवा। एक मारी नद्दी गाड़ू दिन भर बाहर रहा। चला यार, देवावा तू हमार गाड़ी भाई। बड़ा टेंशन हुई बा। जौन बाइकिया हेरा रही का? अरे दादा वाली, दादा कहीं घरे न पहुँच जाए ना, सारी पोल खुल जाए। अरे तब कुछ मैनेज करा। अरे मैनेज यार का करी? और का तू बार बार फोन करती है? अरे का बताई, फोनवा करब जरूरी रहा नहीं। का बा, जान गई का? नहीं, तो जानत नहीं है। घर जैसे पहुँचे, मार इस एकदम कच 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 के दिमाग खराब कर दिस। एक काम कर, उनका डिवोर्स दे दे, हम्मे रख ला। सही कहती है। हाँ, डिवोर्स दा। और इतना दिन ले हमने ना, ऐसे हमने टाला जाए। अब शादी के हम के लेके चला, उनका डिवोर्स दा, हमने नहीं। अरे ना, ना यार, हमार बाबू सोना, हम उनका डाइवोर्स नहीं देबे। हाँ, अब डिवोर्स जल्दी दा। और अपने सब शादी के कहीं निकल चला जाए। बाहर। बाहर। और बाइकिया वाला पहले दद्दू कहूँ पहुँच न गए हों तोरे घर। चला दद्दू के चल के तनी देखा जाए तो। चला देखा चला जाए। चल। हाँ, कहाँ हो नदी के गाड़ू? और तू माई देख के। का भा? का भा? कौन आ रे? ए भैया, हमार चाबी दे भैया, गाड़ी दे हमार यार। गाड़ी उनके लेके आए? सढ़ुआइन नहीं ना मिली यहाँ भैया। यही बेबी, बेबी। सढ़ुआइन नहीं। काहे मारत यहाँ? मारी ना, आरती उतारी की रहा हो? अरे बाबू, आरती उतारी? आरती उतारी इनका? पहले पहचाना ओका ना। के या? अरे उनके फलाने के बिटिया आटे। दवाई का दवाई ले गए? अरे दवाई कहाँ ले गए? और कहा दादा दवाई आने जाते? रास्ता भुलाई गए रहे, वो बतावत रहे पकड़ के बाबू है रास्ता। वो दादा तू बतावा। अरे गोरे गोरे गाल पे उलझा काला काला बाल, ओ तेरा क्या कहना। बुढ़ऊ तो सठियाई गया है का? अरे भैया हमार चाबी दे, गाड़ी दे, हम चले यार। अरे भाई जी। छोड़ तो, छोड़ तो है नदी के गाड़ू। चप्पल, चप्पल उतार। छोड़। अरे यार, मारबा पिटबा के हमार गड़िया देवाउबा यार, सबे। गाड़ी हमार देवावा, गाड़ी। गैस के माई, काम धंधा ना बाटे तोहरे घरे बहल लगा। अरे यार, अबले तू कहो हमार जीजू है। भैया, हमें नहीं पता है। अच्छा भाई, पहचानते नहीं, अबले होटल में बात होती। अरे भैया, इनके बुखार भरा है, दुल्हन, इनके बुखार भरा, पूछ के जिगरी भरा। दादा। हाँ। ये बुढ़वा कुछ ज्यादा बोलत बा, हम जा। का बात? अरे हमार गाड़ी कहाँ बा, पहले का बताओ, गाड़ी कहाँ बा? अरे छोड़ा गाड़ी, किस गाड़ी? चला, चला। गाड़ी? अरे यार, ई कैसन कैसन मनई पाले यार, तोरे सब सामने। हाँ, हम पाले है मनई। गाड़ी यही देता, हाँ, पाले हमरे सब है। हाँ। अरे यार, गाड़ी हम दे, बेटवा पतोह तोहार है यार। लेबा, स्कूटी लेबा? हे भगवान। लेबा स्कूटी? देवाई थी तो हम के, और नहीं सबके, उनका सबके जौन विधवन करो, वहीं चलते हो ना, माई के घर पुलिस बुलाई थे ना, तो देखी तो कहाँ जाती। हे भगवान, और तो हम को फंसाई थे, कहते स्कूटी देता ना, हमारे आदमी के लड़की घुमावे भी दे, आदत खराब कर चला दिया। फंसावा, हम आओ देखा, ठोकत है कंप्लेन तोहरे सबके नाम, तू सब मार भर दे। और कहाँ गाड़ी यार, मान ले, अचूतिया समझे यार।